छोटकिया, छोटकी, ए छोटकी। हाँ सासू माँ। अरे ससुराल में हँसत रहइ के चाही, अइसन मायूस रहत हू। अउर सुबेरे सुबेरे के नाश्ता पानी दइ दे के चाही, अबहिन एतना टाइम तक सोवत हऊ। ठीक बा सासू माँ। सासू माँ, सासू माँ, सासू माँ, ला खाना खाइ ला। केतना बजा हैं, सुबेरे सुबेरे उठाइ देहु। सासू माँ, सुबेरे के 3 बजा हैं, तुहिन तो बोले रहू। का हरदम ही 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 हँसत है? सासू माँ, तुहिन तो बोले रहू हरदम हँसत रहा के हो। अरे, तुहिन ना कहे रहे कि जब पावा हरदम हँसत रहा, जहाँ रहा वहीं। हँसइ के जगह पर हँसा, एकदम मायूस बन के रहत हिउ। ये कह रहे मायूस ना बनी रहा, तनी हँसत बोलत रहा करा। उहे जैसन बड़की पतोहिया रहत वैसन बनी रहा करा। अच्छा माँ जी, ला खनवा खाइ ला। खाइ ला माँ जी, खाइ ला। का रे पतोहिया, यही जुनिया खनवा खाब रे 3 बजे रतिया के? सासू माँ, तुहिन तो कहे रहू कि सुबेरे सुबेरे उठ के खाना ले आइ देवा करा, देर के उठात हो। तो आज हम सोचेन इतना सुबेरवे खनवा बनाइ देई, सासू माँ के भूख लग जात बहुत सुबेरे। जा दुलहिनिया, तहिका हम कैसे समझाई? जैसन समझाई तो समझी ना पइबे, जवन कहब उहै करबे। हँसइ कहे तो हरदम हँसते है, खाना कहि देत लाइके हम्मे रतिये दइ देत है। अरे तनी अपने बड़की जेठनिया से सीख ले अकिल बुद्धि। का भा सासू माँ, का भा, बड़े रतिये उठ गयो आज? अरे का भा, ये देख ले अपने छोटका के। कल्हियाँ कहेन बहिनी इतना देर के ना उठियो, तनी सबेरे खाना पीना दइ दे। आज लाइन 3 बजे हमका जगाइ दिहिन, 3 बजे बरह व्यंजन बनाइ दिहिन। अरे सासू माँ, हम आज रतिया भर खटर पटर सुनत रहेन, त हम सोचत है कि के रतिया भर खटर पटर करे बा, जैसे लागत बाटे कलछुल बोलत बा, बेलना चौका बोलत बा, लेकिन हम उठ के आइन ना है एको दाईं देखे कि छोटका काव करत हैं। जीजी, कल्हियाँ अम्मा कहिन कि हरदम हँसत रहा करा और लाइके हम्मे रतिये खाना दइ द्या। त हमहू जीजी आज एको दाईं सोएन ना, आज रतिया भर खाना बनाएन है। हम कहेन अम्मा के पहिले खाना दइ दी तब सोई। अब 9 बजे तक सोइब जीजी, अब काव करे के बाटे? अरे, अइसन ना कही जात है। अम्मा के मतलब रहा कि सुबेरे के 4 बजे उठ जा, नहा धोवा, चौका बर्तन करा, खाना बनवा, 7-8 बजे तक अम्मा के लाइके चाय पानी दइ दा, खाना दइ दा। तू तो रतिये ले आइके दइ दिहू। ते अम्मा ना कहेन कि रतिये ले आइके दइ दा। हाँ, बड़की पतोहिया, तनी हमरे छोटकी पतोहिया के अकिल बुद्धि सिखाइ दे, जवन कहब उहै करत हिन। नाही, नाही सासू माँ, अइसन बात नाई बा। अरे, जब कहब तो करिहें। अब तू अइसन बताए रहू है, त ना सोची हम रतिया भर बनाए बनाए लइ चली अम्मा के खियाई। लइके जा हे खनवा तोप द्या, अबहिन ना खाब ही जुनिया, अबहिन चलत हई सोवे। ई काव कइले हन, लाइके रतिये खाना दइ देहन, खाइन ना, राती भर जागेन, अब जुनियो ना सोवे के पाइब। अब जाई खाना तोपी, अब जैसन हमरे नींद लागी तैसे बुढ़िया आइके बलाई। नाहको हम रतिया भर उठ के बनाएन है। अब बिहान से बूढ़ा हम तोहका देखा कैसे खियाई थे, 8 बजे खियाई, 8 बजे। कुछु कही हो छोटकी दुलहिन, काव कहत रहू है? नाही अम्मा, हम तो यह कहत रहे कि लावा खनवा लइके जाई तोप देई। चली थे जिज्जी। सासू माँ जाना थिउ, अबहिन तनकी अच्छे से बतावे के चाही। अबहिन नई नवेली है, उनका इतना ना अकिल बाटे, तो कहि दू रतिया भर बेचारी सोइस नाय। जा कह दे दुलहिन सोई ले, जा, जा कह दे सोई ले, अब खनवा तुही दइ दू, हम खाई लेबे। ठीक बा सासू अम्मा। बहुत जोर के नींद लागी बाटे, अब चलत हई 1 घंटा सोइब, अब बूढ़ा के 8-9 बजे खाना देब। सोवत हयू बहिनी, सोई ला। उहे हम सोचत रहेन कि ये जाई कह दी तनकी सोई ला 2 घंटा। हमरे सासू माँ अइसन है, अइसन कहि देइहैं कि आदमी समझी न पाए, रतिया के रतिया जागे। ए दुलहिनिया, ए दुलहिनिया, दुलहिनिया। का रे छोटकिया, 10 बज गे, बहिन तैं सोइबे करबे एतनी जून तक? अरे सासू अम्मा, अखिया लाग गए है, सोते रहि गए। जिज्जियो ना आइन है के बलाई दें, तनी हमार निदिया टूट जाए। सासू अम्मा अइसन सोए। अरे हम कहत रहे हैं कि बड़की दुलहिनिया से कि जाओ छोटकी के बलाई दे, तो कहिन सासू माँ बहिन सोवे दे 1 घंटा और। चला सासू माँ, चला खाना पानी देई। अरे हम खाए भएन, हमरे चक्कर में ना रहा। बड़की दुलहिनिया हम्मे देहे बा, जा तू अपना खा पिया, तुहका ताई खरसेवर होत बा। इतनी जूनी तक का सोवत हो तो खरसेवर ना होए। कहत रहेन आज जवइया रहे हैं बाजार, तो काव लाइब कैसन साड़ी? सोचत रहेन हैं सावन आए बा बहिनी, एक ठो लाई साड़ी तोहनेन के दई देई। अरे अम्मा, जैसन तहार मन कहे वैसन लइके आयु, काव हमरे सब बताई कैसन लावा। ठीक बा, तब जाई बड़को से पूछ लेई, जाई बड़कनो से पूछ लेई, देखी बड़को कहो कहाथिन के तराई मिल गए। चली, इतना टाइम होई के सोवत रहेन, जिज्जी ना एक्को आखर बलाइन कि उठ गे रे छोटकी, देर होत बा। ए छोटकी बड़की दुलहिनिया, ए आव देख तोहनेन ताई साड़ी लइके आ हई। का सासू माँ? हे ये दुलहिन दुइ ठो साड़ी ला हई, आ जवन जेका अच्छी लागे लइ ल्या। हे अम्मा, हम तो हउए हरियर की सड़िया लेबै। हे पियर कनी लइ ले छोटका, अबहिन नई नवेली हैं, लाल पियर पहिने के चाही। अम्मा, इहे हरियर की सड़िया हमहू लेवइया रहे, इहे बड़की जिज्जी पसंद कइली ही, हम्मे उहे पियर की मिले। देखा बहिनी, हम केहू के ताई बाटे ना है, लेकिन उ हमार बड़की पतोहिया आउ जवन कहे ओका ले दे, तब तू लइ ले एकइन वाली। वो तो हमहू कहत है छोटका, तू पियर की लइ ले, हम हरियर की लइ ले, हमें हरियर की सड़िया निक्के लागत बा। अगर आज जिज्जी हमें हरियर की साड़ी ना मिला ना, तो बहुत भारी पड़ जाए, जान लेहो। अब देखू तोका हम कैसे बूढ़ा के नजर से उतारी थे, बहुत बूढ़ा तुहें माना थी। ठीक बा जिज्जी, लइ ला तू हरियर की, तोका निक बा। हाँ छोटका, हम हरियर की लइ ले, तू पियर की लइ ला। चला, हमार दोनों पतोहे बहुत नीक हैं, बहुत नीक। अपना समझ के काम कइ लेत ही, जवन चीज ले दे के रहत समझ लेत ही, झगड़ा लड़ाई ना करती। चला, अब तो वक्त बताए ना कि कितना तहार पतोहिए सही हैं। सासू माँ, लाओ तनी गोड़वा दबाई देई, तहार गोड़वा बहुत पिरात होए, इतना दूरे गयू आयु, लाओ दबाई देई। नाही दुलहिनिया, रोज तो दबावत है राती में, रहाई दे, रहाई दे, इतनी जून ना दबाओ है राती में दबाए। इतना संस्कारी बहू बाटू, रोज राती राती में बिना हमार पैर दबाए ना सोईतू, तो दिनों के दबैबू? अय अम्मा, इतनी दूरे से थक के आए हो। नाही मोर दुलहिन, वो रतिये के दबायो, रतिये के, दिन के ना दबायो। ठीक बा अम्मा, जाई लाई खनवा खाई ला, जाई अपन साड़ी रख देई, नाही तो यही ताई ललकी सोचत रही कि हे सड़िया हम लेई, लेकिन हम देहेन नाय। हम तो यही कही थे, ऐसन पतोह सबका मिले, केहू के न झगड़ाऊ पतोह मिले। हमरे दुई पतोह हैं, आज तक का बहिन टुन्न पुन्न नाय भवा, जवन चीज कही देई तवन सुन लेथिन। जाई दई दी, अम्मा खनवा खाई लें, बहुत भुखान हुई हैं। लइ जा, लइ जा, अब्बे पता चले जब बूढ़ा खइहें तब। इतना नमक भरे है, इतना तीत भरे है न, अब्बे आज मोटका के पता चले। खाई ला अम्मा खनवा। का रे दुलहिनिया, हमें मारे जुआड़ लगाई लेहे। अये राम, इतना तीत, इतना जहर भरे ब्या, इतना जहर भरे ब्या, नमकवो निच्छे भरे ब्या। ई का कहत हऊ सासू अम्मा, ई का कहत हऊ? हम तो ना नमकवे भरे, न तितवे कैसे होई गया? अरे हम जानत हई तहार इरदवा, तहार इरदवा कुल जानत हई, तू हमें मारे के चक्कर में हऊ। अरे सासू अम्मा, ऐसन झूठे ना लगावा। अब मजा आए, अबहिन ना, अब सास पतोह मजा आए। अपन खाना लइके चली जायु, हमें तहार खाना नाई चाही। ई कैसे होई गे, ई कैसे होई गे भैया? हम तो ना नमके भरेन, ना तीते भरेन, कैसे इतना होई गे? कानी बुढ़िया झूठे कहत बे, फुरे कहत बे, जाई हमहू खनवा चीखी। मुँहे पियइहें निकुई बनाए, अम्मा अम्मा करिहें, सासू अम्मा करिहें। देखत है भैया लोग, हम्मे मारे जुआड़ लगाई ले बे, हम्मे मारे क्या? अरे सासू अम्मा, उहे खनवा त हमहू गएन खाएन, न तीते बा न नमकवे बा, कैसे तुहे लागत बा? कहूँ छोटकी त ना आज ससुइया के भर दिहिस कि जब खाना देइहें त ऐसे कहू, हम्मे ऐसे लागत बा, कहूँ छोटकिन के भरा है। अरे तोहरे सब आपन खाना धरे रहा, हम्मे नाई चाही, हम बनाए खाई लेब, हम्मे मरे के नाई बाटे। जाई आपन काम करी, इनके बूढ़ा के चक्कर में